दुआर सुआर बटोरि लेई। एक जनी के लियाई आई है, बिट्टी अइहीं हाथ बटाई लेइहीं, कामे काजे के दिन बाटइ, ओ पता न कहाँ गायब रहत ही, उनकर त कुछ पता ही नाहीं चलत। हम तो मंगाई के पछतात हई, झूठई मंगवाई लिहे। जब अकेलई करइ के रहत, हम अकेलई न खट लेई। अब बतावा, सुबेरे के पहर रहा, कम से कम दुआर बटोर लेतिन, गोबर सोबर उठाई लेतिन। हम जाई के घरे में और कुछ काम कइ लेई, खेते में इतना काम पड़ा बा। इनके रचिया भर बुद्धि नाई बाटे, गोबर के गोबरई रह गइन, पता नहीं इनकर कैसे ससुरे में ठिकान लागत है। इहे करतब रहे ना ससुरो वाले, तबे हरदम एक आखर कह दे, आवे दे कहीं, हाँ, हाँ, लिया जा, लिया जा, इही करतबे। पता नहीं कहाँ हैं। अब पूरा दुआर बटोरे लगत हो जाए बड़ा टाइम। पहले इतना फेंक देई, अब चाहिए चाहे सबके टाइम से। अच्छा हुआ हमार भौजी हमें बुला ली। वही घरे चूल्हा पे खाना बनावा, खियावा, सवेरे सजा, सवेरे सजा, पता एकदम जिंदगी नाश हो गई। अब यहाँ तई आराम हो, तई बढ़िया से रही। का हो? का भौजी? तोहार आदत बहुत खराब यार। तोहका कुछ समझ में आवत है? का? यहाँ तोहे बोलाए रहे काम धंधा करे बिन, यहाँ बहिलाए बिन तोहे बोलाए रहे। काम करके आवत ही। कवन काम कइके आऊ हा? भैया कमो करके यही अउते है। कवन कमो के मैं बतावा तनी, नमोत बतावा। ये झड़ुआ ना लगाए खाली। झाड़ू ना लगाऊ, ना बर्तन धोवा, ना झाड़ू लगाऊ। माजे है। कहाँ माजे हऊ? बर्तन माजे है। हाँ, बरंदा में जे खाई धरा ओका माज दो, घर में के जाए माजई? जब दोहराइनी के रहा इतना तो छोड़ देवा करा, हम माज धोई लेवा करा। तोहरे भरोसे हम नाई है। हमें जितना दिखाए हम उतना माज दिए हैं। आदमी से केतना मथा करे के बाद जा ले जाए, चला आवा बिट्टी रही रच के हाथ बटाई लही, कुछ काम वाम जल्दी हो जाए। अब खेते में हमार जब इतना सरबस नुकसान होबे करे, तोहरे ना आए ना आए, का फायदा हमें बा? भौजी करत तो हई कमो, काहे चिल्लात हो इतना? पता न केतना कमवा तू करत हऊ। और तू कहाँ यहीं बैठी रहत हू, जब देखा तब कतौ ये कोपचा में कतौ हुए, एहर ओहर जौन हो ओलियाने रहत हू तू। जब देखा तब तू जौन हउए, कतौ यहीं कोने, कतौ वहीं कोने लगी रहत हू। हम नाहीं समझ पाए कैसे तू इतना बतियात हू। यहीं आके तई बैठे है, हम कहे तई ये चली खेतवा में बैठ लई। इहे सहुरवा रहत, हमें लागत तब ससुरवा वाले जब मन के तब कहीं भैया लिया जा, अपन बहिनिया लिया जा। कई दिन हमरा से के सीना पे ही आएगा अंगरा दरबू। ससुरवा वाले कहाँ जल्दी विदाई करत हैं? तोहे तो बोले हो कि बिट्टी तैयार रहा, तोहार भैया जात हैं, तोहे आने खेतवार में, खेते में काम लगा हो, कोई करवार ना हो। ए बहिनी, ये कुल करे के बा ना, तू चली जा अपन बोलाए के, हम अपन कइले बकेला। हम करत है, कितना करी? काव करू है? अरे ला, सुबेरे खाना बनाए है, जरा वरा बर्तन माजे है। तोहरे मोहना के लागत, मोहना लागत तोहरे बेकार बाटे। यही बोले बदे आरू खाली? हाँ, बोले भी नहीं रहे, अरे बटोरन फेंके, फेंक के जात है। बटोरन फेंके। हाँ, या देखा, जवन कहब ना फुहर फुहर ही होतिन। बतावा भैया, इन्हें लिया आई रहे, हम काम करे, कराही अम्मन ना धरे हैं। के माजे? तोहर माई? चली गई, ऊपर आई के माज दई है। माई के ऊपर तो नहीं चढ़ू, हमार माई ऊपर चली गई, तू चली जा ऊपर। हम का करे चली जाई? हाँ, तो माई के ऊपर काहे चढ़ा? हाँ, आज हऊ अंगरा दर रही है। अंगरा दर रहे। अने भाई कहे बिट्टी कुछ कहा जिन करा। ज्यादा बोलत हऊ। ज्यादा ना बोली, तोहार करतब बोलवावता। चोच नाहीं बंद होते को दई। हम का करे कह दे, जा कहूँ अपने भतारे से ले जाए पहुँचाई आओ तोहरे भतारे के यहाँ। हाँ। हमार माई ना है, तो माई के का भा बिट्टी? धमकी देत हईन हम्मे। ए, खैन, भौजी हमरे। माई हमार ऊपर चली गई, तो हमरे माई के ऊपर चढ़त हईन। का भवा? बोलाइन हम्मे काम करे बदे, तो माई के ऊपर चढ़त हईन। का भा? कोनो बतिया स्पष्ट बोलबू? यार आवा। कहाँ यार जात हू? जात रहे चाची की यहाँ, हऊ वाली, छोटकी वाली चाची। का करे? संझा के टाइम अपने घरे दुआरे रहे, तू गली गली भंछत हू। अब तो हूँ मत बोलू उनकी की तरह। हम का करे के बोली, का हम तोरे घरे के, हम त बगले के है, आस पड़ोस है, जौन समझाउब अच्छे के लिए समझाउब। एक तो बोलाइन है काम करे खातिर, पूरा कमो करत है, ऊपर से चिल्लात है। तो करत। का कहि दिहिन? हाँ? काम करे बदे बोलाए हैं ना, वही बदे पता नहीं का का अनाप शनाप बोल देत हैं। का वो अनाप शनाप बोल दिहिन हो? आओ तो देखी, पूछी उनसे। चला, हमार माई नहीं तो वैसे वो बोलिए ना। ओकर तो फालतू मुड़न पिरात हो, तो बोले बिना। पता नहीं कब कटैया कुरिया काटी है। कब? कुछ नहीं। कब आवत है, देखी का बोली नहीं हो। चला। तोहरो करतब सही ना है थोड़ा बहुत। अकेले ही उ जब घरे कुल काम करे, तोहरो हक बनत है ना काम करे के, आवा। बोलाई ने कमवा करे खातिर तो कमवा तो करत है, तबो तो चिल्लात बोलत है। काम करे के बाद भी चिल्लात नहीं। हाँ, तो ऐसे बैठी ना, हम आराम ना करी। तब तो गलत ही चिल्लात है, नहीं आवा यहाँ तक। तोहार बूढ़ा जब से खतम भइन ना, तो हम आई, तब से ज्यादा ही अपरबल वो होइ गए हैं और तू तो पहिले ही होइ गए हो। हाँ, हमें तो जरूर कहबू। के के कही? हमें तो हम सभे बिटिया बस अपने सबके बोल सकीत है। उन्हें माई के बोले जाम तो खहुआ के नोच लेही बिना सोचे समझे, समझू? नहीं देबू गलती। ऐसे अच्छा तू अपने घरे दुआरे परी हो, तू आई के यहाँ लोझा ले। हम सोचे तई धान उन दे दइयन दरा उरा के चलब तई हम। हाँ, तब करे, संगे संगे मिल के करवावा। हाँ? हम ना रहब, हम जाब अपने ससुरे। हाँ, अच्छी बात है, चली जा, अपने घरे दुआरे रहबू, सही रहे। सब हमई के गलत बोलत है, उनके कोई ना बोलत है। आवा देखी के गलत बा, के सही बा, आवा। कहत हइन कि हम कुल काम किहे है, पता न कवन कुल काम किहे न, बतावा। अबे हम चूल्हे बासन करे, उहो चट्ठे बोल दिहे, तो मुँह निसर गया। अब ससुरौतिन होइ गया है, लेकिन बुद्धि तो बा नाई कि हमें कैसे रहे के चाहे, कैसे न रहे के चाहे। एकदम नाक के चना चबवाई रहे हैं। का मतलब निकला इनके बोलाए समय? का मतलब निकला? बल्कि कहा नाई ने रच के दे रही होय, लेकिन अपन काम कइ ले, केहू भरोसे न। का है हो? का बहिनी? का सुनत ही? बैठे। अरे मोरी माई, काम करत करत जान तू बड़ा थकाई लग जात है। ये कहाँ वहरिये भगी जात रहे गाँव में? ये कहाँ मिल गई तुम? अरे हम जात रहे अपने, जेकरिया तोहर पटत ना हमेशा 36 भर रहत है। ओहे मनई त नीक लगे ही एनहई ने। जैसी ना पटत ओहे मनई त एनहई नीक लगे हैं। हम थोड़ू नीक लागब। अच्छा ये बतावा, एंकर गोबड़ौड़े से मुँह निकला बा, जिन हमरे ओरी बोलू, जिन उनके ओरी बोलू, जवन सही रहे वही बोलू। अच्छा बतावा, ये समत काजे कामे कितना दिन बा, दू दू ठो हमार लड़किया स्कूल जात हैं, उन्हें टिफिन चाहे, एन्हई मंगाए के घरे के रच के कुछ काज काम करवाई ले। ये जब देखा पसर कुटिया, बोले के ना चाहे बड़वा ननद है, लेकिन बोले के पड़त है। पसर कुटिया मोबाइल ले ले ही, कतौ हर बैठी दुआरे, कतौ हर बैठी। आए त हम बोलाए के था बिन है। सही बात है। हम बोलाए के था बिन है ये नहीं। उहो बोले तो उल्टा बेरी हमसे लड़त है। ई कौन कामे करके बैठी रहे, काम करके अगर तैसे बैठ जाए तो तोहू के देखा ना जाता है। काम करके बैठी हैं, जे जय दरे खाए रहे, तय दरे के बर्तन न उठाई ही। जहाँ ये खाए के धरे रही, जय बर्तन उहे देखाए, उहे धो देई ही। जब हमें एक दाई बहरे के धोवे, एक दाई भीतर के धोवे, इनके बाद धोए से इनके का मतलब बा? का हो? कुल गलती भौजइये के बा का? हमें खाली खाना बनाए बदे बुलाए रही, तो चला आवत है, खेतवा में ही करवा देते, खेतवा में हऊ करवा देते, तो अरे तो बाऊ दुए जने तो का पड़ोसी के बोलाई ही? तो मेहमान आ जाते हैं खेते में, "बिट्टी तो चाय बना के लेते आवा।" तो खाना बनाए बदे बुला रही, तो कुल कमवे करवावत है। चाह बनाई थे बहिनी, खाना बनवाई खोए, वो रोटी बनवाई, 10 सब्जी चावल चुरा ले, कहीं भौजी आवा रोटी सेका। और वो सब्जी चावल जब अदहन से अदहन धाई दे तब जइही। हम अपने ससुर में भी ऐसे ही करी थे, सब्जी चावल दाल बना लेते, रोटी अपने देवरानी से। अच्छा तू ही बतावा चाची, जब यही कुल करे के बा, तो ए, जब भाई अपने ससुरे रहाई, जब हम काहे बुलाऊ है तब हमने? जैसे बुलाओ वैसे विदा कर तब। ननद रहीन बहिनी, हम सोचे ही बहाने घूम टहर जाई। जौन नाई कि हम नेकी करा पूछ पूछ, नेकियो करा उल्टा बेरी अब जसऊ लाग गई। ई कौन बात होत है? बाऊ दू जने संगे संगे मिलजुल कराए धराए निपट जाए फटाफट, पानी बूनी के दिन ही आवत बा। अरे हमरे दुख तकलीफ है बिन खड़ी रहतीन, हमहू सब तो भाई भौजाई है। बड़ी घुरमुसही बड़ी। घुरमुसही तो बाटे भाई कि ओकर नाई देखत हियो। हम पहुंचा दे, हमरे के पता न कैसे भतारे के लगे ये रहत ही, एकर देखा पहले दसा सकल देखा। हम परेशान हो जाइत बहिनी एनसी जानू। इनकर मुंह देख ला, ऐसे लागत तेल साबुन ना मिलत, मुंह खरुआन बा, मतलब गुरुमन की नहीं। का कही? का मुंहवा आपन चमका ले। इन्हें ले जा। इन्हें सूरज जाई चटा। देखा था। भैया का बताई बहिनी, इहे बेइज्जती करही कि नैहरवा आए, भइयो भौजइयो साबुन तेल नाई देत हैं। और इनकर शकल देखा कैसे बनाए रहत हैं, हम बना रही ना। अरे बहिनी, ए भाई, हमरे कनवा में कहाँ गिरा? हटा बहिनी, तोहरे ननद भौजाई के चक्कर में अपने काने में घुमाए दिहे। ले कही दे, कही। नहीं कही दे, नहीं कही दे, नहीं कही दे तू सबे। अरे कहाँ गिरा चाची? जे इनके चक्कर में पड़े ने, कुछ ना कुछ अपन खोई दे। हटा भाई। अरे मेरी माँ, चला अब हमार हेरवावा, तोहर से झगड़ा के चक्कर। अब हमें काम करे के लिए झेरवाई ले। बाइन खा लिया। हेरवाई ला कि झरवाई ला? झरवाई ला, ए बहिनी नजर उजर लागो का? ऐसे दीदी, ऐसे चाची, ऐसे हरदम बोलत रहत हैं। बतावा, रच कोहरिया ले समझाई, हमरे संग कुछ कई लेवा करें। जनते हो ठंडी के महीना, दू छोट छोट हमार लड़कियां हैं। ये समझे ला इनका मुँह। एक जना चाची ओहरिया समझाई थे जानो। इनका मुँह देखा रख के समझावे लाए बा, ये समझिहीं? हम का बताई चाची? ये समझिहीं? चाची, देखा, तोहार बहुत होता है, ठीक हो ना? ना बोले तो एकर मतलब ना कि हमारी इज्जत उतार ला। तोरे बिटिया से कम ना है, पहले अपने बिटिया के देख ला। अब तू गाँव भर जाके हमारी इज्जत उतारत हो तो बड़ी तेज हऊ अम्मन। देखा, अच्छे से नहीं समझावत है, हमरे बिटिया के जाओ जी, हमरे बिटिया के गोड़े धोनो नाई हो तू। हाँ, चला दिखा ला ने। अरे चाची। गोड़े धोनो नाई। करो, ठीक है। तोहरे बिटिया के नहीं रही होती ना। करौछी बोले रे? हाँ? कैसन करौछी बोल दे? भले करौछी बा, दो दांत बाहर निकला, मारे दो ही दांत ना, बाहर मुँह गिर जाए। ऐसे में क्या बात है, ऐसे, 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 ऐसे करत की जाते। जा चाट ले, ना बहाता। अरे चाची के बिटिया के नहीं, जेकर बिटिया रहे ओकर घर बन जाए, जानू। बहु कर्तव्य हमार बिटिया बा। तोसे निके। जेकरे घरे हम जाए ना, उजियार कर दे। उजियार कर दे कि अन्हार कर दे। देखो यही तो बा। पगलन, पगलन की हरकत करत नहीं। हाँ, तो हमार ननद, लेकिन बेचारी को का हाथे पे ले रही था। के, अइयन, हम हाँ करिए, लेकिन हुआ कि हम हाँ करत है। दोनों माई। बतावा। ए नहीं भाई, तो वहीं समझाई सकत हूँ अपन अपला टपला, ठीक है? हमें जाए भैया। तार कनवा में के जाई हरवा में कह देना। हम हेर ले। ये पागल सब भाई इनसे जीव छोड़ावत, इनकर ऐसा करता बना, सब जीव छोड़ावत। पागल के अगल अपने लगे रखे रहो। और हमरे बिटिया जाओ जी, हमरे बिटिया कहू ना, तो छटाका मारम ना, पूछा मत। देख ले मैं। खोल के दिखाई द्या, बड़ी तेज है, लात उठावत है। हाँ। और तोहरे शरम ना आई, तोहर काकी माई है, तू शीशा हमार बात तू हमसे कहा, काहे चाची माई से नहीं कहा, समझ में आयल ने? चाची माई तक सुना पहले, तहार चाची माई है, गाँव के महतारी है ना, तो ठीक से रहा। जहाँ गए वहाँ हमार चाची माई है। तू जहाँ बात हमसे कहा, हम सुधरब, चाची माई ना सुधरियन। हाँ, जहाँ गए रहो, नहीं सब तोहे पैदा कइ दिहे रहन ना। पैदा गड़ दे रहन। माई से ज्यादा मानत हन उ सब। माई से मानत हन। पता न कौन तहार करता बजाओ, तोहे सब मानत हन। पता न मानत हन देखावटी। तोहे का पता? इहे करतब तोहार रहे ना, त हम पूछब ना तोहे कबहूँ। मत पूछा ने, हम आऊ नहीं जाई। गचर गचर गालच। अब बताओ, उनसे ऐसे तू लड़ू हुआ, कही तू लात देखावत हो, और जाए के अब घरे अपने कहीं का सोची तोहरे बारे में? उन्हों तो कम ना बोलत रही, बहुत बोलत रही उन्हों। अरे तो चाची माई है, बोल दिन कट जाऊ। अपने बिटिया बराबर करा दे, उनका बिटिया हम देखे जरूर हो चाची माई, तू जवाब देबो, बहुत ज्यादा बोले हो। चाची माई। ससुरौतिन होइहन, बुद्धि ना है एक पैसा अपने घर में जाके लोला चलावे, अपने घर में बोल सकत है, हमें ना बोल सकती। लोला चलाए, तब से कही कि तहार लोला बंद बा। हमसे तोहार बोले के हक है, उनका तो बोले के हक ना है। हमरा बोले के हक ना है, अब तू चली जा। जा, वहीं भतार बोलाइल चली जा। जा तो हइये। हाँ, जा। सोचत रहे भाई, रही बिट्टी चार छह महीने न बर बिदाई दे, धान सब ना रहे के, ना रहे के। ना रहे के, जा तू काहे न ऊपर पड़ जा तू। तोहरे जैसे ननद के, हाँ, तोहरे जैसे पगलेट ननद के ना हमें जरूरत नहीं है। तबे जरूरत रह जा हो। बिट्टी जात हन भैया, तैयार हऊ ने, तैयार हाफ माइंड हईन। तब तो बियाह ना उतरा, भाभी मैं पढ़ाए दे, भाभी पढ़ाए दे, भाभी आज डिग्री देवा दिन, भाभी से लड़त हन कपारे चढ़ के। गवार आदमी से बियाह करा दिहू। पैसे वह ना गिने होते ओके। पैसा ना गिने आवत ना, तू तो गिने जानत हो। भले बा, तोहे गवार मिला तबे ठीक है ब्या, इज्जतदार मिला होता तू पता न का कह देती। पैसा दे के खाली लोभाए गए, गवार से कर दीन हमार शादी बियाह। वही गंवारे लाए तू पटबै के हो। हाँ, इतना निक हमार नंदोई ब्या, अगर तू चाह ना, तो बेचारा बहुत अच्छे से रहे, लेकिन ओके हमेशा लाते करे दवाई रहत हो। तू तब ने समझ में आते कि पढ़े लिखे इंसान कैसन होते। तोहे पढ़ाई का घात है, हमार पढ़ब बाकी रहा, हम भले न बनाई पढ़े। बीए का छोड़ दे ना, वही बहुत रहा। जा, कम बोला, बहुत बोला तू। चपर चपर जाए के अपन काम करा, जाए घरे आज खाना बनाई नहीं आऊ। हम कुछ ना करब, हम जात है खाना बनाई नहीं आऊ, अगर आज खाना ना बना ठीक ना होए हमसे। समझ लू। काले काल जौनपुर के मुँह देखबो तू। हाँ, चल जाबे। चल जा। चल जाबे। अब तोहे तेल साबुन ना हो, तैसे शकल बिगाड़े रहतू, तू हमार बेइज्जती करावे आई हो। हाँ? एकदम जैसे पगलेट, तोहरे आगे तो पागल मनई ठीक है, लेकिन तू ना ठीक हऊ। एकदम जैसे बेकार। हाँ, हम पागल ठीक है, जा। पागल ठीक है। तने कहीं भौजैया हमें कहा, कहीं भैया से कह दी, तू अपन भतार बोला चली जा, कैसी बतिया तू दिन भर। ऑटो से ना तू एक्का से चली जा, गदहा भैंसा साँड़े से चली जा। अब वही रह गए हैं ने, गदहा साँड़े से चली। इनकर जुबान देखा, कबो, कबो हम अपने भाई भौजाइन से ऐसन ना लड़े जैसन तू लड़त ही हऊ। तो पता चलत है, दिखत है, लड़ा तो की का करत है। नैहरवा में जाए के बाद पता चलत है, ससुरवा में ढेर साल भर बचा तू। हम कुछ करब ओरब ना। अपन बोरिया बिस्तर बान्हब, हम जाब अपने ससुरे। झूठ के चले, अब ना आई, बुलावत रह जाई, ले आई।